का हेरान, कुछ बताइस ना? इहे तो बतौता ही ना है ना। पता ना यार, हमहू ना पता का हेरान है। का वा? इनका से काहे बोलाए है? उ सामानो जौन चोरी हुई रहन ही। सामान? अरे तो कौन सामान, आओ का बतउब्या तो यार? उ सैतनी। सैतनी? हाँ, उहे, ओसइयो पोते वाला। ए भैया, ए। काते भैया? ओ यार, बहुत जरूरी है, तहीं से हमरे घरे चला चलते हैं यार। का भा हो? भैया, चोरी हुई है यार। चोरी हुई गया है? हाँ यार, बहुत तगड़ी चोरी हुई है, पूरा घरे वाले परेशान हैं। हम का करब यार, तोरे घर में जाई? भैया, तहीं से मिलवा ले यार। मिलवा ले? हाँ, जौन हेरान है वो चीज, ये मतलब कि तुम हेर लेवा, तहीं मिल जाए कहीं जाने यार। अरे यार, घर दुआर तोहार, सामान तोहार, हम कैसे हेर देब यार? अरे यार भैया, तहीं चला, चला रह के मदद कर जा, रह के हेरवा जा। घरे परिवार का यार हेल्प ना कर सकते? यार, घरे परिवारे कहीं पता चला भाई, लिया चला, अंत में कहा तुम चुराया हताओ। ना भैया, ई सब कुछ ना होई भैया, चला, चला बस यार, बहुत जरूरी है भैया। अरे का हेरान है, बहुत जानी। अब होका हम ना जाने इतना मुआ यार। ये यार, चला यार, भैया आवत है यार। चला, जल्दी से आओ, हम चलते हैं, उस सबको बुला के लाओ यहाँ। हाँ, ठीक है। ए भाई, ए भाई, ए सुना। का बा भाई? ए भाई, चला चलते हैं हमारे घर यार, बहुत जरूरी है यार भैया। का भाई राजू, नहीं कि अबे हम खुद भागत किया आवत है। अरे यार भैया, सामान हेरवावे के है। अरे काका, हेरवावे के ना है। हाँ। हेरान है, ओका मिलवावे के है। अच्छा, हाँ, हाँ, मिलवावे के है। अरे यार भैया, हमका का पता यार, का हेरान है, कहाँ बाटे यार। भैया यार, बहुत जरूरी सामान है यार, जान ले खाना ना बन पाता, और का बताइए इससे ज्यादा। कहो। हाँ, हम सब भूखे ही यार। अरे राजू, ऐसा कौन चीज हेराई गया है तोहार सबके? अरे यार भैया, पता ना कि चुरा ले गया यार, हमका ओकर ऊपर से हम जान ले बहुत जोर गुस्सा लागी है जान, और का बताई तो। भिनसारे से छटपटात ही हम सबे। चला ठीक है, रहा दे, अब हमहू लंबे दूर से आवत रहे, हाँ। सोचे गिलास पानी पी ली, पर पानी न पियब, चलब। नहीं, हाँ। पानी पी के आवा तब हम सब और जने के इकट्ठा कर ले। चला ठीक है, तू सब जा। पानी पी के आवा जल्दी से। ठीक है। ए, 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 हुआँ जिन बैठा। ओ, बड़ी गलती। काहे? उतर बे, टूटाई खटिया है, बिना मुँह में बैठा, उतरा पहले। भैया, काम से आए हैं यार। उतरा पहले मुँह, ए, मुँह में बैठ जा। हम ना बैठे खटिया, टूटाई बा, तू तुझने लद लेता। ओ, का रे भैया, यार, कहाँ टूटाई है, सही तो है। अरे यार, वो टूटा है, कोनो में तो नहीं। आग लद लेता, दोपहर की मेरे तोड़ दे, हम सो नहीं पाए। तो यार, पोपन पहुड़े के रहन यार, हियाँ बैठा का करे फिर? अबे मोबाइल देखत है, जब सोए को तो बोल रहा। तो ओलरे, तू ओलर सकत, तोरे तो ओलरे ना टूटे, हमरे सब बैठे टूट गए। बैठे टूट गए, ओलरे ना टूटे। ये जन्म ना करते जौन खास के था हम। अच्छा। इतना भी ना आया। वो एक ही काम रहन यार, सामान हमार मिलवावे के रहन, मतलब कि हेराई गया है। सामान हेराई गया है? हाँ यार। चोरी हो गया भैया। बियाह बदवा यार, सामान जैसे टेंट वेंट हटा, घर के सफाई होए लाग। यार। तो जानते हैं, सफाई होए के बाद यार, उ सामान को ध्यान आए कि यार, सामाने हेराई गया है। ओका हियाँ हमरे लगे का हुआ है? जाए ओका केस लिखवावा तो हेरबे की। अरे यार भैया, हेरवाए दे ना, चला सकते भैया, पहले घरे वाले जैसे हेर लें, ओकरे बाद अगर ना मिले, घर परिवार हेर ले, ना मिले तो फिर केस लिखवाओ। हाँ, वो हमके मान लो कोई चुराए बा, ओकर जाके नाम जल्दी कराओ, जो मिल जाए। हाँ, हाँ, तो सही है फिर। नामो पता होत तो पाए ना, उ मतलब पकड़ ना लीत। सही कहा तुम। तो फिर उ कहत रहे, भाई, चल के हेरो मिलवा लेबे। हमरे पास इतना टाइम ना है, ठीक है ना? भैया, चला, चला यार, बहुत जरूरी है भाई। जान लो, ओकरे वजह से हम खाना ना मिलता है हमका सबका। का बात है? भैया यार, उ घर वाले जाना थे ना। तो हम न जाए पाओ भैया, हाथ जोड़ता ही। अरे यार भैया, चला, चला यार। अरे यार, हमका जाए क्या है, गेहूं पानी लगाए बाटे यार। चल, हम तोरे पीछे पीछे हुआ, तोरे घरे हेरवाई सामान। अरे यार भैया, मनई मनई की मदद करत है। कहा था और सबके जात गाँव में बटोर लेना, हमें का जरूरी है। अरे, दो चार जने के बुला ले ही हम। कही दे यही सब। हाँ, तो जा, दो चार जने के आँख ढेर हो गया, बहुत है। भैया, चला चलते हैं यार, तेल ना लगवा भैया। जब एक दाँय कह दिन ना जाब, तो ना जाब। ना चल बे। काका, ना जाब। ए काका, हाँ। रिफाइंड लेके आओ तो इनके तेल लगाओ। हमरे तो तेल लगावे के रहा है, ठीक है ना? हाँ। जब आपन का, हमार काम रहा, तमहू जाए तो तेल लगवाए, तो ना लगवा देते। निकल रही है, चला। भैया, चला, चलते हैं। अरे यार, ना जाब यार। चला यार, चला यार, भैया, भैया, चला यार। ये बहुत जरूरी है ना, तो ना आई हम सब। छोड़ दे, चप्पलो पहने दे यार। रमेश, कसो रमेश, अरे निकल बे यार, लिया या। यार, तू सब बर्तन लेके ना आया का? देखा बिना बर्तन लेके आओ यार। अरे यार, बासी पूड़ी सब्जी खस्ता बचा रहा, ढेर अब गए ले जाते हैं। ए, तो दिमाग खराब है का? का भाई? हमका लागत तू पगलाइ गया, तोरे भाई करो पगलाइ गया। हम ना पगलान, तू पगलान हो गया। हम यहाँ तोरे यहाँ बासी खस्ता पूड़ी नहीं खाए आई, समझा कि नहीं? अरे खाए ना खातिर लाई जा यार। अरे लाइन जाए ना आई यार, तोरे भाई करा कहाँ मूड़ न सनका बा? वही है ही का तो। अरे बोलावा यार, उनका कोनो चीज हेराइ गया है, हेरे भी ना बोलाए हैं। ओए सत्यम! मूड़ सनका है, हुआँ सोवत रहे खटिया, जाए जगाए देहेन है। सत्यम हुआ? का हेरान, कुछ बताइस ना? इहे तो बतौता ही ना है ना, ना। पता ना यार, हमहू ना पता का हेरान है। का वा? इनका से काय बोलाए है? उ सामानो जौन चोरी हुई रहन ही। सामान? अरे तो कौन सामान आ, का बतौबिया थे यार? उ सैतनी। हाँ, उहे सैवा पोते वाला। ए यार, तोहार दिमाग खराब होइ गया का? तोहार सैतनी हम जानब कहाँ है? ओका अपने घरे वाले से पूछा। घरे वाले परेशान है, हेरत है, मिलते ना है बा यार। अब का करी, हमसे ढूंढी? अरे यार भैया, हम वही खातिर गए बोलावे, चला हेरवावा ओका। हम कहते तू ना बोला। का भा? तोहरा बोले जान ला हम जर बुताई जाई। अरे यार भैया, मनई के मनन के होत है। मतलब ये सब सैतनी चुरा के ले गया है? चुराए ना, ना, हेरवावा ओका चल के। हेरान तो है। ए, पागल ही सही कहा था। अरे भैया, मतलब कि सब कुछ पता करा ना कहाँ बा यार। मतलब जब से नेवता बीता यार, तुरंत चोरी होइ गया यार। मतलब का कहे चाहता, हमसे नेवता रहे तो सैतनी चुरा लइए? कौनो भरोसा ना है आजकल के जमाना वालन के। अरे जौन थबड़ा मारे वहीं ना देखब तो भाई खड़ा है, के खड़ा है। मार तो हम गेहूं पानी लगा रहे इतना, सैतनी तो का ज्यादा होगी बा, गेहूं पानी बह जाता है सब। अरे बाहर बाहर लगाया है पानी हम। अरे यार, खेतवा के बाहर वहाँ बहता है। का करे ज्यादा फरक है? गेहूं गिर गए। ये नहीं तो उठा लें जबरदस्ती हमका। अरे यार, हाँ बताओ तो, इतना भारी उठा के लेके घेरत कहीं आए यार। घेरत क्या है? हाँ, चलिए, हम सैतनी हेरवा जाना हुआ। हाँ, हेरवा ले ना। का दिमाग खराब है, काहे सैतनी वाले को इस तरह बोला सबका? उ सैतनिया के यार सब परेशान है, खनवा भी कहाँ बना है? अरे, थोड़ा दूसर कपड़ा फाड़ डाला। जाते ही हम। डाल। न कहो, इहो तो हो सकत रहन ना। का? दूसरो कपड़ा डाल सकत रहा। का हो सकत रहन, इतना पहले ना दिमाग लगा सके तू? बताइए, आराम से करा भाई, हेरवाई ले ओका चल के। यार, पगलाई गया का, बार बार हेरवाई ला, हेरान यहाँ तो हेरवाऊ कहाँ से यार हमसे? अच्छा, हाँ यार, ओका कहाँ हेरवाई दी? ना भैया, जा। कपड़ा उपड़ा ना आया तोरे सब किए? का कहता है? कपड़ा चाहिए। दिमाग खराब करे है, हाँ? अरे ना करे यार। तो सब बेकार हो गया यार, हमें तो कहाँ जा गए? तू सब बेकार है यार। तो खड़ा होके देखा था। मार के चला गए। ढेर मारे यहाँ। हट गया ते, दिमाग खराब कर तो बस। राजा झरिया है दिन तो। भौजी, ए भौजी, भौजी हो। का भैया? सैतनिया मिलिस? कहाँ मिली सैतनिया? का हो, अबे मतलब कि पता ना करू कतहूँ? कुल हेरे मिलती ना, ना पता ना का होई, उतना नीक कपड़ा रहन उमर का है। छतवा तब ना देखू? भाई छतप के ले जे सैतनिया धाया है। मान ला कोनो गदेलो उदेलो लगी होई है, इतना गदेला आए रहे ने। देखिए कतौ ना आए बा। हम वो पूरे गांव पता कया, इकट्ठा कई के। क्यों घरे ना आए गया है? हमार दिमाग खराब है, इतना नीक सैतनी रही ना, उस तरह कपड़ा हियाँ मिलबा ना करे जल्दी। दुकान उकान चला लाए देवे अगर मिल जाए तो। फिर तोका अमेठी जाए के पड़े। काहे बिना? उहे कपड़वा लावे बिना, ओका मैं अमेठी से ला रहे ही। ए, सैतनी बिना तू कपड़ा अमेठी से लाए रहो हो? और का, एस तस कपड़ा रहन है वो। चला ठीक है, आई जे देखा जाए। हाँ। अब पता करे कतहूँ हइये ना, अब खरीदे के पड़बे करे। नहीं जा। देख ले काठी होई, टूका सूका चीर चार ले। ओसे सैतत ना बने सही से। चला ठीक है, लाई लेबे। हाँ, खरीद लाया एक ठे। ठीक है।